सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, नाही दहेज में मांगिले फॉर्च्यूनर। भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, नाही दहेज में मांगिले फॉर्च्यूनर। सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। अरे हे कलुआ, हो देखबे, ऊ केकर मेहरारू आरू आवती जाती बे आय? कहाँ रे पुदनवा? वाह देख अगवा, वाह, वाह, देख हुआ, यह आए के पहुँची। लिया हरामजादा, लिया, लिया, और लेबू? एक त कौनो चीज करे के ढंग नाई ना, ऊपर से तू हमरे माई से जबान लड़ाउबू। तोहार माई कितना बोला थी, हमका ओका नाई देखते। जौन सही काम करी थी, वहू डांटा थी। उ नाई देखा देन का। जा तो अपने नैहरे भाग जावा। जा भाग, भाग, निकल, निकल, दोबारा नजर ना आए हमरे घरे। निकल, भाग, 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 भाग। आ जा, तो ये बना हम तोरे घरे। हरदम 24 घंटा कुल घरे हमका लगाए रहा थे। एक तो इनके माई हर बात में गलती निकली है, हर बात में। कौनो काम सही ना देखा था मारो उनका। ऊपर से ये तो पूछी है ना पहले का बा, का नहीं, तुरंते मारे लगे हमका। जा तो ये अपने नैहरे चली जा, बना रहा तोरे घरे। हाँ, हाँ, जा, निकल ले, निकल ले पतली गली से, दोबारा नजर ना आए। अरे भैया, कुल तो ठीक बा, लेकिन मारत काहे हया? प्यार से समझाई दिया। कोई लहटाऊ सारे, तू के हुआ हमरे बीच में बोले वाला, हैं? चला जाए जहाँ जात होया। देखा भैया, झगड़ा करे के होत घर में करा, तोरे घरे केहू ना बोला जाए। आ ये से तू राही बाटे मेहरारू को मरबा, तो ये हमसे ना देखी जाए। नहीं का कइ लेबा तू, हाँ? का कइ लेबा? मेहरारू हमार या, हम चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे ओके हाथ गोड़ तूरी, तुमसे कौन मतलब? मतलब तो कुछ नहीं ना, लेकिन ये हमार गाँव हुए, हमार एरिया हुए। अगर दोबारा हाथ उठा दिया बच्चा, तो फिर तोहरा हाथ गोड़ फिर सलामत ना रहे, एका जान लिहा। चली जायो हरामजादा तू हमरे आँखी के सामने से। तोहरी जाती ई दुई कौड़ी के लवंडा हमका डांटे। हाँ जात हई, हमरा शौक नाई ना तोरे घरे रोज गारी सुने का, मार खाए का। बहुत बड़ा गुंडा बनत हा सारऊ, हाँ? हमका धमकी दियत है? धमकी नाई दियत है। अबे हमार पावर तू जानता नाई। अपन भलमनसी चाहत कर ले, निकल जाया। नाहीं त काव करबा, हाँ? हमार हैसियत जानत है केतनी बा? दुई कौड़ी के मनई चला है हमसे बात करे। हे सरऊ, तोहार औकात चाहे दुई कौड़ी के होए और चाहे होए तीन कौड़ी के, लेकिन हमरे सबके नजर में ना तू अपने मेहरारू के मारत हया, तोहार औकात त एक्कौ कौड़ी के नाई ना। अपन भलमनसी चाहे बच्चा, त हियाँ से खसक लिहा, नाहीं अब्बे जहाँ हू से करब, तहाँ पचासन लवंडा निकरिहैं लाठी लइके, और तूर तार के यहीं बैठाए देइहैं तुहका। काहे भाग गया? सरऊ नाही त मेहरारू के मारी है। चल बे पुदना, अब लौट चल घरे, हमार त मूड खराब होइगा। अब प्रोग्राम कैंसिल। का रे माई, एतनी देर होइ गए, देखो तैयार भई मालकिन कि नाय अबहीं? अरे भैया, तोहरे मेहरारू का ढंग हमका भावत नाय। हाँ, यही पे हम बोली थी त कहा थिन कि बुढ़िया बोलत है। 3 घंटा से हम तैयार होई के बैठी है। का जानी कवन मेकअप करत हैं, का जानी कवन मेर सजत हैं, एकदम डोला ही नाय सजी हुआ त बावन का। लागत बा जैसे इनके बेटउआ का नाय, उन्हीं का देखाई हुए जात बियाय। ए माई, एतनी देर होइ गए, अब तो तैयारे होइ गए होइहैं। गोहराव, कह दे जल्दी चलें। अरे भैया, का गोहराई? अब्बे हम गोहराउब तो होइ जाई हमसे झगड़ा। काहे से हमरे मुँह से उल्टे सीधा निकरे? अरे, जैसे माई है वैसे पुतवा बाटे। देखत है भाई, उहउ ना सारी निकरा। का जनी कौन मेर सजत बा। अरे भैया, हमा कहे के नाई ना, जतना माई है ना, ओकर चार गुना बेटउआ बावन का। कहूँ जाए के रहत, 3 दिन के पहिले बताए दिया करा। अब आधी रात जगाए दिया करा, तब भिनौखा ले भले तैयार होइ जाए। ये मेहरारू से भगवाने पार लगावे। अरे बूढ़ा, कब्बो तो सोझे बोल दिया करा, ये से कुछ ना करा कि जा तो फेरी झगड़ा होइ जाए। अरे महाराज, शांत रहा, लड़ाई न लागा यही दोनों जनी। अब कहाँ गए तोहरे सुपुत्र? अबहीं वही तैयार भए? अरे पापा, तैयार होइ गए, चला। बड़ी बात भैया, सजी होइ गया। तू तो बिटिहनियो का फेल कई देहे हया। का लखत हा भेड़हायस? चलबा कि नाय? उठ माई, चल। और चलत तो हया, हुआँ बहुत बोल्या ना पकर पकर। जितना पूछा जाए उतने बताया, ना दादागिरी झारा। ठीक बा माई। ए बूढ़ा का मुँह ना पिरात। अरे भैया, गड़िया मंगाए है कि पैदरे लेके चलबी? अरे नहीं अम्मा, गड़िया खड़ी बा वा सड़किया पर, चल बैठा जा। कहो जीजी, अबहीं देखुअरवौ ना आया है। अरे बहिनी, अउते होइहैं, चला होइहैं, पहुँचत पहुँचत टेम तो लगबै करे ना। हे जीजी, अबहीं अगुवौ ना आया है। अरे बहिनी, अगुवौ आवत होइहैं, अब सबके घरे टहली रहत है। हाँ जीजी, अगुआ पहिले पहुँचे के चाही तो अगुआ फरार है। अरे लिया भाई, हम पहुँच गए, टेंशन काहे लियत यहाँ? लिया जीजी, अगुआ तो आइ गए। कहो भैया, देखुअरवै कहाँ है? बस पहुँचइन वाला होइहैं वनहू सब, एक्के सथवे दूनो जने निकरेन है। अब इहै बा कि 1 किलोमीटर दूर बा हमरे घर से उनके सबके घर, तो 10-5 मिनट लेट होइ जइहैं। ए जीजी, 10-5 मिनट बीतन केतना टाइम लागत है। चला जल्दी तख्ता उख्ता बिछाए के चदरा वदरा बिछाए दिया जाए। बहिनी, चला जल्दी बिछाए उछाए दिया जाए, नाहीं पहुँच जइहैं तो कहिहैं, ये इनके कौनो तैयारी नाहीं भई बा। रुका भैया, कुर्सिया ले आई, तुहूँ बैठी जा। कहो भैया, कई मनई आवत है? अरे, चार पाँच मनई की जान आवे। अच्छा भैया, मेहररुआ आवत हईन? आजकल तो मेहररुअन के देखे बिना रिश्ता ही नाहीं होत। हाँ, अब उनका बूढ़ी हईन, उनका मम्मी, उनका पापा और लड़िकवा, हमरे जाने इतने जने अइहैं। हे जीजी, दुई जनी अइहैं मेहरारू मा, दुइ ठी धोती वोती मंगाई ली थी। अब अइहैं तो हमरे घरे कुछ ता कुछ तो लइके जरूरे अइहैं। ठीक कहत है दखिनाही, अब का छूछे हाथे विदा कइ दिया जाए? का बताई जीजी, पहिले हमरे ध्यान ही नाहीं रहा, ना मंगाई लिहे होइत। चिंता ना कर, तोर बड़कऊ गवा है बजारी, अब कहि दिया केहू दुकानी पर से खरीद लइहैं दुई साड़ी। चला ठीक बा जीजी। राम हो अगुआ। राम राम भैया, राम राम। बड़ी देर लगाई दिहा राजू। अरे भैया, जनता है बरखा के मौसम बा, रास्ता वास्ता ठीक ना है, एक मारे तिनची लेट होइगा। समधी समधिन जी का नमस्ते, आ बूढ़ा माई का प्रणाम। खुश रहा बच्चा, बिराजे आप सब बिराजे। अच्छा जीजी, इनके सबसे तू बोला बतला, जाई हम कुछ चाह नाश्ता के इंतजाम कइ लाई। और समधी जी, आवा कौनो दिक्कत तो ना आई भाई? अरे नाही समधिन जी, दिक्कत का होए, कौनो दिक्कत ना भाई, आराम से पहुँच गए। अरे बहिनी, तोहार गउँवा छोड़ के दूसरे गाँव चला गा रहन हमरे सब हो या गवा। गउँवा के नउवे भुलाए गा रहन। अरे अगुआ से तो बताए रहन है कि बताए दिहा बिंध्याने पुरवा में बाटे घरा। अरे समधिन जी, याद रहा, पता ना कैसे ध्यान से उतर गवा है। खा समधी जी लड्डुइया, लड्डुइया खा, पनिया वनिया पिया। अरे बहिनी, पनिया वनिया तो हमरे सब पी लेबे, पहिले लड़किया के बलवावा तिनची दिया खिली। अरे लड़किया कहाँ भाग जात बा माई, लड़किया तो बलवाइन देबे, पनिया पिया पहिले। एकदम ताजा फ्रेश लड्डू मंगवाए है कालीचरण के दुकानी पर से। अरे हमरे सब पनिया पियत है, बलवाई लिया लड़किया का। जा रे दखिनाही, जा ला आव दा। लिया देखा अम्मा, यह हुए हमार बिटिया। कहो अम्मा, लड़किया तो सुंदर देखात बा। अरे हाँ, सुंदर तो देखात बा, कुछ गुण ढंग पूछ लिया, कुछ आवत जात है कि नहीं? हाँ अम्मा, वक्त पूछ लिया जाए, पहिले ई पूछा कि लड़किया का लड़कवा पसंद बा कि नहीं? अरे पहिले अपने बेटउआ से पूछा तू। भैया रे, ए भैया, लड़की पसंद बा तुमका? हाँ माई, हमें लड़की पसंद बा। पसंद बा अम्मा का? चला फिर बातचीत चलावा जाए। देखा बहिनी, लड़की तोहार हमरे सबका पसंद बा। पहिले अपने लड़की से पूछ लिया, हमार लड़का वका पसंद बा कि ना, तब वही लागे बातचीत आगे बढ़ाई। देख लिया बहिनी, वह बीच में जौन बैठे हैं टोपी लगाए, वो नहीं हुए, नीक है कि ना? बहिनी, तुम्हें पसंद होइहैं तब हाँ कहियो। हाँ मम्मी, हमें पसंद है। ये भैया, लड़की के हमरे तोहार लड़का पसंद बाटे, तो हमरे लड़का के तोहार लड़की पसंद बा। अच्छा फिर अम्मा, जौन कुछ पूछे के होए, पूछ लिया हमरे बिटिया से। कितना पढ़े हो बिटिया? गृह विज्ञान से एमए करे है। बहुत बढ़िया, पढ़ाई लिखाई तो अच्छी बा। तो बहिनी, खाना वाना बनाई लिया थी? अरे अम्मा, 5 साल के रही तब से खाना बनावत है। कौनो ऐसा खाना नहीं ना कि जौन इनके बनावे ना आवे। हाँ? दाल, भात, सब्जी, रोटी, भरदा, चटनी, गुलगुला, पकौड़ी, फुलौरी, गोधिया, सोहारी, पुआ, पिज्जा, बर्गर, फुलकी, चाउमीन, बड़ा, पना, दही बड़ा, हलवा, खीर, पूड़ी, कचौड़ी, गोझौड़ी। अरे बस करा बहिनी, बस करा, बस करा। एकरे माने कुल बनावे आवत है। हाँ, एकदम ऑलराउंडर है खाना बनावे में, यह जान लिया। हँसी तक खाना कुल बनाई लिया थी। अरे अम्मा, पूछा गाना वाना गावे जानत है लड़किया कि नाय? हे बहिनी, गौने वौने गाय लिया थी? अरे अम्मा, गौने वौने एक से एक गावत हमार बिटिया। गाय के सुनाई दे बहिनी, गाय दे बहिनी, गाय दे। ससुर घरा देखि आयो, अरे मोरी गइया ससुर घरा देखि आयो। हमरे ससुर जी के बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया हो, बड़ी बड़ी मोछिया। मैं कैंची लइके काटि आयो, अरे मोरी गइया मैं कैंची लइके काटि आयो। ससुर घरा देखि आयो, अरे मोरी गइया ससुर घरा देखि आयो। हाँ, बस करा बहिनी, बस करा। जान ज्ञान गावे जाना थी। चला बहिनी, हमरे तरफ से तो रिश्ता पक्का बा। अब तोहरे सबका हमरे लड़कवा से कुछ पूछे के हुआ तो पूछ लिया। नहीं, नहीं, अगुआ बताए रहे कि लड़कवा तोहार 10वें पास बा, अब अपनी है, अपने बाप के फैक्ट्री वैक्ट्री संभाला थे। हाँ, हाँ, अब इनका पढ़े में ना मन लागत रहत, हम कहे चला अपन धंधा बिजनेस जौन बा उहे संभारा। बाकी बहिनी रुपया पैसा कौनो कमी नाई ना, तोहार बिटिया राज करे हमरे घरे राज। चला ठीक बा अम्मा, तब हमरे ओरी से रिश्ता पक्का ही बा जाना। हे पतोहिया, जवन लाए है लड़किया के दई के यही लागे फाइनल कइले, दिन बार धइ ले बियाहे के। ले बच्ची, सोने कंगन लाए है तोहरी ताईं, पाव जी अब। और यही में दुई जोड़ी सूट बा, दुई तीन ठो साड़ी बा, और तोहरे मम्मी के ताईं एक साड़ी बा, और तोहरे बड़की अम्मा के ताईं एक साड़ी बा। और लिया बच्ची, अपने दादी की तरफ से 10,000 रुपया। अरे मोरी मैया रे, अरे दखिनाही, एतना बड़ मनई है, हम तो जानती नहीं रहन। तोर बिटियावा तो बड़ी भाग्यशाली बा बहिनी, बहुत बड़ मनई घरे रिश्ता ठिकाइगा। अरे तो जीजी, जब पेटे में रही तब सोमवार भूखी रहत रहन, हर सोमवार का भोलेनाथ बाबा के जल चढ़ावत रहन। का देखत यहाँ बहिनी, लाई लिया, ई तो खाली अबही नमूना हुए। हमरे घरा चलबू तब तुहें गहना से लाद दियब हमरे सब, इतना हमरे धन बाय। अहो भागी अम्मा, कि जवन तोहरे घरे हमरे बिटिया के रिश्ता होइगा, हमार बिटिया तो रानी बन के रहे। हाँ, और का, रानी बन के तो रहबे करी है। रानी ना, कानी बन के रही है। अरे कलुआ, ई का कहत है त? अरे बड़की माई, तू इनके सबका सच्चाई ना जानती हो, एकदम फराडिया मनई हुए, महा धोखेबाज। कलुआ, बे तोहका बहुत मारब, ई का ते उल्टा पुल्टा बोलत है? अरे मम्मी, हम सही कहत है, ये सब धोखेबाज मनई है, ठीक मनई ना है। चुप रहो कलुआ, ऐसा ना कहा जात। अरे बड़की अम्मा, काहे हमरे दीदी की जिंदगी बर्बाद करब लागे हो सब जनी? एकर सारे पहिले से बियाह भवा बा। अब्बा मारब कोई लहटाऊ, सही होई जाबा। ई का कहत है तै? बड़की अम्मा, हम सही कहत है। अगर हमरे बात के विश्वास ना है ना, तो खुद इनके सबसे पूछ लिया। एक दिन हमहू पुदनवा जात रहे सड़की पर की, तब ई सार अपने मेहरारू के मार के भगावत लेके जात रहा। बेचारी रोवत रोवत जात रही, और ऊपर से ई सार मारत रहा ओका। अपनी आँखी देखेन बड़की अम्मा, अपनी आँखी। कहो सरऊ, चिन्हे कि ना चिन्हे? वही दिना मिला रहन कि ना मिला रहन? कहो समधी, ई तोहार बेटउआ बोलत काहे नाई ना? पूरा एकर बियाह भवा पहिलेन से? अरे बड़की अम्मा, बियाहवा ही ना, एक ठो बेटउआ बा 3 साल का। सरऊ मेहरारू भगाई दे है नैहरे में, और हियाँ दूसर बियाह करत है। हाँ बूढ़ा, बतावा सही बात ही हुए। अरे तो का होइगा बियाह भवा बाई तब? हमार नाती इतना कमात है, इतना धन बा हमरे, तोहरे बिटिया कौनो तकलीफ होए तो कहियो। हो देखा बड़की जिज्जी, कहो बूढ़ा सठियाइ गए है। एक मेहरारू के होते तू दूसर बियाह करे चली है अपने नाती के। पका बेचारी के मार के भगाए दिहा कुल घरे, तब के आए है दूसर बियाह करे। का करे, जब उ सही से रहती ना रही तो काहे ना दूसर बियाह करी अपने नाती के? अरे बूढ़ा, जवन खदेराई खदेरब ना कि भागे रह न पउबू, एका जान लिहू, ये सब काम करबू तब। अरे पहिले हमार बतिया तो सुनबू। अल्ले मुठा, हियाँ से रफा दफा होई जा सब जने, नजर ना आया दोबारा हमरे दुआरी। अरे बहिनी, पहिले हमार बतिया तो सुनबू। का सुनबू बूढ़ा, का सुनबू? कहा। अच्छा ई बतावा, जब उ सही से रहती नाई रही, ना सही से खाना पीना बनावे, ना सही से हमरे लड़का के देखभाल करती रही, ना ढंग से बोलती रही केहू से, तो भगाई दिहन तो कौन गलत किहन? अरे बूढ़ा, ना ओकरे सहूर रहा तो सिखाई देती। तू गौने आए रही होबू तो तुरंते ना अपने ससुररिया में सेटल होई गई रही होबू। ना बेचारी गुण ढंग रहा तो सिखाई देती। ई कौन बात है, मार के खदेर दी? अरे जीजी, कहत यहाँ बोले के ढंग नाई रहा करे। हमें तो लागत है नहीं कुल घरे नवा से ढंग से बोलत रहा होई है। रह जा बहिनी, अब इनके सबका अकिल ठिकाने लगावे के परे। अमीरी के भूत जवन बाना इनके सबका हम उतार दिया जे ही लागे। ज्यादा इनके सबके पैसा गर्मी होई गए बा ना। हाँ, बतावा भला, एक बिटिया के जिंदगी बर्बाद कर दीन, अब दूसर की लपटी आना है। हेलो, हाँ, पुलिस स्टेशन? हाँ, दरोगा साहब, अरे भाभी, ये सब हमसे एक्कौ दाईं नाहीं बताइन कि हमरे लड़का के बियाह पहिले से भवा बा। आज के बाद भैया दोबारा ऐसा काम ना किहा, पहिले अच्छे से जांच पड़ताल कइ लिहा, पता लगाइ लिहा, तबे देखवारी करवाया। अच्छा भा कल्लू भैया आज बचाए लीन, नाहीं तोहरे बिटिया की जिंदगी खराब रही। अरे भैया, काहे कहा बा, जाको राखे साइयां मार सकै ना कोई। जेकर भगवान न बिगड़िहैं, ओकर मनई के बिगाड़े न बिगड़ी। चला कौनो बात ही नाहीं बा, कहा थिन कि जवन हुअत है अच्छन की ताईं हुअत है। कुछ नाहीं भवा त कम से कम इतना सामान तो मिल गवा। सोने का कंगन, चांदी का पाउजिया, 10,000 रुपया, एक डिब्बा मिठाई और इतना कपड़ा। बहिनी, ऐसे चार जगह से देखवारा आइ जाए और सामान दइ दे भाग जाए, तब तो जान लिया जिंदगी बनि जाए।